सोच के आवा गई चक्री। नहीं माई। जा। भौजी बिदैया। बिदाई ना आए, जोन रहा। भाई, बस काम धंधा कुल होइ गवा, खाना पीना बन गवा। एक जने कहे है कि नहा धोए, खाए पी ले, चले खेते में घास निकाले। ए बिट्टी, बिट्टी रे, पूजा, कहाँ चली? इन्हें काम धंधा के टाइम भी तबे गोल होत हिन। ए अम्मा, बैठी न हो, मुँह में जुबान ना आए कि हाँ बोल दे एक दइया। आज बूढ़ा को बताओ ने। इन्हों वो तो बिटिया के न्याय दांत बैठ गया बा। अकेले काम धंधा करी था, इन्हें ना देखात है, भाई बिटिया रच कर दे तो कुल देखाई जात है। ए अम्मा। हाँ। कहाँ गइन पूजा बिट्टी? तोरे लगत रही ना। हाँ, हमरे लगा है, तो कम गठिया ला, छोड़ लेता। ले। ए बहिनी, तो कई काम बता दे। जब काम धंधा होत है, जब इन्हें बोलाए था कि तई काम धंधा करवा ले, निकल ले ही कजनी कहाँ घूमे बिना, ऐसन करा, हम एक बात बोलब, ठीक है? अब मजे के दिन होई गे, बैठा ले हो। अब ससुरौती बिटिया ना अपने दुआरे बैठाओ, ज्यादा दिन ठीक ना पड़ता है। अब आज चार मनई कुछ बोली है तो मुँह बंद के रख जा, लो मड़ी है। ये बात तो सही कहत हाँ, तो ऐसन करे, उनके घर वाले बुलाए उलाए के विदा फिदा कर दे जाए, ठीक है? तो तू अपने हिसाब से बतलाई ले ना। हम बतियाउब ना, तो तोहार बिटिया खुदे से, अरे भौजी के जरत है, हमसे जरत है, तबे हमार विदा करे बिना हमरे पीछे पड़ी हैं, हमरे माइक चढ़ावत हैं। तू कहबू महतारी हऊ ना, तोहार बात अलग रहे, ठीक है? और इतना जो घुमावत हू बहिलवन के नहीं है ना, ना बहिला जिन बनावा। अरे हम ना घुमाई, हम तो कहे तू जा घुमा, हम तो कह रहे जा अपने भौजी संगे काम धाम करा करा, और ओकरे संगे रहा, जय दिन रहबू तय दिन करे। बोले से कुछ ना होता है, करेरे जब बोलबू तब त सुनुन सुनुन कइ लेबू, कौन सुनही? अरे तो हमरे इतने बोलिए आवत है। बोलिए आवत है, अच्छा ठीक बा, जब हम बोले पे आउब ना तब तुम्हें बताउब हम। हाँ तो उनका पहले हेर के लियावो कहाँ हैं, ठीक है, बहुत होई तोहार। अब कहाँ जाई हम हेरे? अब नाई कहतिन, अब जाई अपने बोलाई लेतिन, नाई हम हेरे जाई, हम न जाब हेरे। अम्मा आई हैं कहीं आई हैं का। चली पतोह तो आज कह गए, ताज हर दे के हमके, चाहे देखो कहाँ गई हैं। उनके शर्म समझ में ना आवता है कि हम घूमत है भौजाई से काम कर, चली देखी, जाई खोजी कहाँ गई हैं। हाँ? अपने ससुरवा में तो ऐसे गोट्टी खेलत हू। अरे छोड़, तू ससुरवा केकरे संगे खेलब? आ ससुरवा मार ननद है, देख के जर जात है कि आउट, आउट। अरे बहुत दिना खेले हो, नहीं आवत, तू खेला। जल्दी जल्दी खेला भाई, दा। हम अपने ना ससुरे में कबो खेल ना आई। का रे, ए? ए? कैसन माई तई मारत है रे? तो पागल भाई है, हम तोरे नाते हम पतोहू के बात सुनी है। का पतोहू के बात सुनत हो? तड़तड़ाई लहाई दू लागत नहीं क्या? अब हमका? मार। हाँ, ज्यादा बोलबू मारबू। तो। चलो दीदी खेल। चल, ठीक। तो यहाँ काहे बदे खाए है? अरे खेलत बस जा अपने घर बा। ना कहते अपने घरे जाई है, आई नहीं खेले। तो का का डांटत हो, जौन काई को हमें का, ओका का डांटत? बियाह गौन होई गया बाटे है, तू आई है यहाँ खेले है, संझा टाइम है। जात है। बियाह होई कि ना माई, त का भा बियाह होई गया, गोटी ना खेली? अब बुढ़ाई दे तू गोटी खेले लायक बात का हो। बुढ़ाई दे, काम तो करवा पाई तोहरे घरे में ना। काम करवाए तो ना ते हमार पतोह अकेले मरे है, तू चला खाई दिन भर छटकवा मारा। चार दिन बिना आए का तोहे से बोझ बन गया सास पतोह के? ऐसे वो बोझ नाई। तो बुनबुनात रहा तू। बोझ नाई के बनत है। जे काम करत है ना, ओकर इज्जत होत है। आ तू बताओ, कब्बे बुलावत बा, "बिट्टी खाई ले, बिट्टी खाई ले।" अब बिट्टी तू बैठ के यहाँ कौड़ी खेलत है। खाए बिन बोला, खाई ले। अरे भाई, आई खाई का जरूरी रहा, मार दो इतना देर से हमरे लग गए कि नहीं? देखा तो कई बजे ता है। ए माई, हेर देख, हमरे ढील पड़ब रे। अरे हम देख। तो भाई, पागल नहीं थे। देख तू ना राज के खजुआत देखा तो, हम ना देखब। रतिया खजुआत रहे, ऐसे ऐसे टोय टोय निकलत रहे, कुछ ना नहीं देखे को। हाँ, तो निकाला, हम देखा तो नई आँख बनवाए तो आज ढील हेरब हम। नई आँख बनवाए माई तो तोरे देखात होए रे, निकाल, निकाल माई, तोरे देखात होए। अरे मारे तो है, ज्यादा दिन रात तो। ए माई रे, हम अपने ससुरे ना जा। नहीं, अब तू बस, अब जा, जा हम ना जा। हम जैसे फोन करे ना, अब मेहमान बोलावत है। नहीं, उनका जी बोला, बहुत दलिद्र है, हम ना जाब उनके संग। अच्छा, दलिद्र। सही माई, बहुत दलिद्र है ना। भले हाँ, तो हाँ, दलिद्र माने चाहबे करे। कहा थे ना, कैसे घुघुट काढ़ के रहा करा और कुछ खाए पिए के लिए उतर ना चटर मटर। तो ऐसा मनइये चाहे। नहीं माई, हम ही राव, हम ही नहीं, नहीं, हमार पतोह तो से बिया चुकी बा। नहीं माई, पतोह उसका मतलब बा, कम पतोह ये तोहरे सबके कमाई, बूढ़ा बाबू कमाई चापत है। अरे, चापा दिन, चापा दिन, अब तो कुल उनकर होई गे ना। ओ पतोह है ना, हम बिटिया, हम ना रह सकी थी, हम और हम। कैसे फटाई फटाई ब्लाउज पहिरे है रे? वो डिजाइन है, तो चार आँख बनवा लूँ ना, ये आँखी के दिखाता। इतना हवा जात बाटे, फटाई फटाई ब्लाउज तू पहिरे बाटू है। हवा जात जाए दा। और का कहिन हो हमरे बारे में बताओ पहले, भाव का हम बताई थे, अघवाई देबई। का अघवा देबू? काहे ना अघवाई देबई? अघवाई देबू सीधा बोली, ननद है हम। अरे तो बोलाओ तो खाई बदे। खाई वाला तो जात ही खाई ने, जात ही खाई हम। जा खा। हाँ, जात है। ये कुकुरिया ना तो गई है ना, खेलत है, यहाँ देखा। एक खे और लेके लड़के बिगाड़त है, है। चली देखी, खाना खाए गई कि फिर गई ओकरे संग है। बिटिया के बैठाए ले हैं, हमेशा अब कुछ बोलत, मुँह लड़ावत हैं देवरानी जेठानी की नइया। इना कहतन कि इतना साल से रखे है, विदा कइ दे। घरे से उनके फोन आवत है कि बिटिया विदा कइ दे, बियाह केथा बिना करे है। बूढ़ा बेचारा कहीं कि जो है, बेटवा के अपने बियाह करी त केथा बिना, पतोह आवे, दुइ टाइम के रोटी बनाए खियावे, सेवा पानी करे। ये जांगर चोट्टी नहीं आए कि यहाँ बैठी हैं, खाली लड़कन के संगे चिब्बा खेले सीखे हैं माई। बूढ़ा के बोला, बूढ़ा के सुनबे न करी, दिमाग खराब। ले, जेकर नाम ले, उहे हाजिर होई गए। ऐसा कहा ना है, शैतान का नाम ले, शैतान हाजिर। अब इनसे के बतियाबे के? अम्मा हो, अम्मा, का जानी कहाँ सब दुबई कमाए चला गए। अब चली हमहीं बतियाई, ना उठाई त कहिहैं तोहरे घरे के फोन नहीं उठावत। हेलो, पा लागी अम्मा, गोड़ धरत हई। सब बढ़िया है, ठीक है ना। आपन बताओ, तबियत पानी ठीक बा? अच्छा, तबियत खराब है, ठंडिया जौन इतना पड़त बा अम्मा, बचाए के रहा, हाथे गोड़े में तई मोजा जुराब पहने रहा करा, साल सूटर ओढ़े रहा करा, कान तान बांधे रहा करा, रजाई में से निकलबे जिन किहा करा। आए 3 बजवा, 4 बजवा कोहरे नाहीं रहत है, एक घंटा में कोहरा छाप लेत है। अब हाँ, हाँ, यहू बात है, सबेरे उठबू न, झाड़ू पोछा न होए, चूल्हा चौका न होए, खाना पीना कहाँ से, सही बात है। अब हमसे का कहत हऊ अम्मा, अब उनके माई से बतिया न, हम तो उहे बतिया उनसे बोलत रहे, बुढ़ापा मनई हईन, बताओ अपने सुखे बिना, बूढ़ा बुढ़वा बिना बियाह करेन है, तोहे उहाँ बूढ़ा बुढ़ऊ के सेवा पानी करे, चाहे तू आए के यहाँ बैठी हो, तोहे एक बात कही अम्मा, ई जान ल कि काउ कही हईन त हमरे ननद ना बियाह कई जान ल बहुत गंदी तरह फंस गई हो। का फंस गई हो, अब काउ बतौबे करी। कई दइया हम बूढ़ा से अपने बोले, उहो से बोली थे, नंदियो से अपने। कही त चली जा, बूढ़ा बुढ़ापा है, ठंडी में जानत हऊ, ना उठा बैठा पाई, कैसे का संघा रहबू तई, रोटिया पनिया टाइम से देबू, कहा हम ना जाब, हमरे बदले तोहई चली जा। ऐसे लड़ाई सीखे। ज्यादा ज्यादा कुछ कहब हम ना, हम तो कहे थे विदा फिदा कराए के लेके जाता, रोटी पानी तोहे मिलता ही, नाहीं तो बैठी हो बुढ़ाई दइया हड्डी तोड़े अपन। चला ठीक बा भाई, अम्मा हईन नहीं और अम्मा आई तो हम बात कराउब, ठीक है? चला ठीक है अम्मा। हाँ, हाँ, हाँ। ए भौजी, ए भौजी, कैसी बतियात हो? मैं खाना दे दे, भूख लाग बा। देबो? यार आवा, यार आवा। का बा? तो कुर्सी बैठो, मोई बैठो। टूटे ना? ए भौजी, चल खाना दे दे, भूख लाग बा। भूख लाग बा, हमार बात सुना। का? तू तो आवत कबड्डी खेल के आवत, भौजी भौजी करत हूँ। छोड़ काम। तू, कबड्डी खेले ना, अब बैठी रे का करी, हुनकर चुनमुन भैया के बिटिया रही ना, वही आई रही, ओकरे संगे आज गोट्टी खेलत रहे भौजी। ई ना बहुत दिन के बाद। हमार बतिये सुनबू कि अपने गजबू? का? काम धंधा सबेरे जब करी तो हाथ नाहीं बटाए पाऊ, तू का घोड़ी ऐसे होई गई? काम ना करवाई सकतू तू? अब का काम करवाई? माई हमार पहिले कहत रही कि जौन बिटिया तू घरे के छोट हऊ, छोटवा रहो, भाई बहनी के प्यारी हऊ, तो काम जिन करा करा। ऐसन करा? हमार नाखून टूट जाए भौजी, हम काम करम ना। अच्छा। इतना बढ़िया देख भौजी, हमार तोसी बड़ा बड़ा नाखून बना, देख मिला, देख। तोसी बड़ा बड़ा ना। हमही तोहरा सबके नौकर नजर आवत ही, और जहाँ से बियाह करके आई हो, जे अपन दू ठो रोटी आस करे बा कि यहाँ पतोह है, बने के दे यहाँ। छोड़ तो, तू झूठे उन्ने के बारे में बात करत हो। तोरे बूढ़ा के फोन आए रहा। हाँ? हाँ, बूढ़ा के फोन आए रहा है। अम्मा से बतियाए बिना कहत नहीं, कहे कि ए भौजी, जिंदा माई के बतियाए बिना। काहे? अबे बुढ़िया कहे ना कि आवे, ए दिन उन्हों फोन करे रहन। कहत रहन ठंडी पड़ता, आवे, ये हमरे लगे रहा, उहे का करता हूँ। हाँ, तो सही तो कहत हैं, जा। हम ना जा। जा, भतारे ठंडी, भतारे ठंडी दूर करे। का यहाँ कबड्डी खेलत हो? खाली दूसरे दूसरे गाँव गाँव के लवंडन के संगे तू रहत हो। तू कैसे इतना रोबात ही हो? रोबात नाहीं है बिट्टी। अच्छा। आज भौजी तू बदल गया, हट जा, हाँ। हमार बात सुनबू? का? अब हम छोड़ के चली जाई तोहरे बूढ़ा के, तोहरे अम्मा के, के बनाई खियाए? लागे कि ना बुरा? तब तो कहबो भौजी नैहरे चली गई। मतलब हम आए खाना खाए, तू हमार पेट भर दहू। मतलब तोहार कहे मतलब हम चली जाई। ए अम्मा। माई जिन बतावा भौजी। अम्मा हो। यहाँ आवत है। माई का तो जिन, हम जाब ना, बता देत हई। तो जाए के तोहर भाउज ही। हम ना जा, हमार संती तू ही चल जा हमरे भतारे लाए। आइयो बहुत बोलत हूँ। यहाँ आवा। कुछ नहीं माई जी ना आओ। का भा? यहाँ आवा, बैठे, बैठे। कैसे बैठे, भैया? बैठे, काम बा। अब तू वही भौजी ना रही, क्यों ना मुंह बंद कर खड़ी रह चुपचाप, ठीक है? का भा? उनके कुछ नहीं माई, कुछ नहीं। पूजा के बूढ़ा के फोन आए रहा। हमरे बूढ़ा के फोन नहीं, निपोरवा का आए रहा। अरे काहे चिल्लात हऊ? ए, के मुंह बंद कर बैठी रह, ज्यादा हाउ हाउ जिन करा, मार देबा ये पड़ाका। देख ले माई, तू पड़ाका मार के आओ, ये पड़ाका उठावत है। सास पसो सदी है। चुप। हेलो। अरे मोरी माई। हाँ दीदी, नमस्ते। मर जात बुढ़िया, काहे ना भेजता है? भेज देना, लिया जाए। ठंडी में पाला में बुढ़ाई जाए, देखा हम जैसे ना जा। हम नहीं कह पावत हो, ऐसे ही है, तो ना कह पावत होबू ना। अरे हम तो बहुत जराई बहिन, बाकी तोहू अच्छा करो ना, भेज दे समधी के हमरे। काल विदा कर देबे। हम जाब ना। चला, अब हम बात आ, बिटिया वहाँ आवत है तो बताई हो, सही है, बताई दे, तैयारी करेंगे। न जा, नहीं कैसे जा दे? ठीक बा, रखा ना। हला, काल अइहन। काल आई? हम जाब ना। चला फिर तैयारी कइल जाए। का करबू यहाँ बैठ? हम ना जाब। हमार पतोह हमें बना खियावत है। तू माई होई कैसे बोलत या? हम ना जाब। अरे बुढ़ापा के, बुढ़ापा न ध्यान भौजी, हम ना जाब। भाई ऐसे। और जाओ कबड्डी खेलू, दुल्हा के लिए कबड्डी खेलू। कबड्डी खेले वाली बात नहीं। अब बुढ़ाई जाए बेचारा अपने हाथे पोवत खात हैं ठंडी में, अच्छा नहीं लागत ना। ए माई हमसे काम करवाई ना। हाँ तो रोटी पो खियाओ ना, आओ हम ना पोई। ए भौजी, हम तो कहा, हमार बात सुन, हमार बात सुन, हमार बात सुना। ए भौजी, हमरे संगे तई चल, हमरे घरे। अच्छा, तो हमें बना के जब तक ठंडी रहे तब तक तई रहे, फिर हम आवे लगे संगे चल। पागल नहीं थे, हमें बना के खियाए। त बनाई लेते ना माई। ए, तार कमाई, हम बनाई ले, अब बुढ़ाई जाए, हम तेरी खाना बनाई, माँ। तहीं तो कहत रहे माई कि छोटवार बिटिया हमारे काम ना करे, और आज हमें बिना काम थोपत हऊ। हम काम नाहीं थोपत, जा तू अपने घरे। हम बताए रहे भौजी, हमार बियाह जहाँ करू, हमें काम हम ना करे के पड़े। ये बूढ़ा के नाते हम कुल माई तू ना, तू यक्की करू, हम ना जाऊँ। रोटिया तो बने खिवाई के पड़े। और मन बढ़ाए रहे। पागल भाई बा का? ए, रोटी बना के खिवाई के पड़े सास ससुर के। नाही। ए, इहाँ के नाहीं समझे है ने कि इहाँ जब मन में आए तब निकल लेही गुल्ली डंडा खेले। हवे जाए है, अपन इहाँ करे खाए उहाँ रहे, कुछ दिन रहिए तो उनका आदत बन जाए है। नवंबरवा में उन्हन बोले रहन है उनके घरे वाले, विदा कर दे, पर तू कजनी कौन चीज के इंतजार करत हो कि नाही विदा करब, विदा करब, कौन काम धंधा करत हईन जो उन्हने इनका लालच बैठी रहत है। ए माई, हे भौजी, चला हाँ, वो अब उहाँ पंजाब से आवत है, नहीं आवत है, मछली सार उतारी, कहत है, हम तोहई से लियाए चलत है। चला हम जात है, तोहरा से किहे मन बना, चला हमार विदाई करा, हम जाई। चला, जा उनका गठरी उठरी बांधे, जाई यहाँ से। हाँ, चला हमार विदाई कर, हम जाब। चल बेटी, अब तब जा। केहू छोड़वाए तो सड़क ये तक लो, हरिये सोआई ले ले ही हम। चल, हम तो कहीं हाँ, आवा, हमार विदाई करा, हम जाब। अरे बाप रे, चला, काल जमैया रहे, यहाँ तो आजे सब रेडी होइ गए। हमें लागत मेहमान इधरे से आवत ना, अच्छा भैया का बात जाए। ये जब तक रहत है ना, तो हमरे कहीं कहीं रिस लागत है। चला भाई, साफ सामान निकाल। अरे मोरी बप्पा रे। बचा के उठावा। अरे तू हाथ जिन लगावा ना, हाथ पाँव चटक पटक जाए तब। बचा के, अरे सब छूटे ना। अरे मोरी माई रे। लिया के आवा, उन्हें लिया के आवा। आवा, लिया के आवा, तू भौजाई हो ना, लिया के आवा। भौजाई। हे, कार्टूनवा में का धरे हो, उ गट्टा है का? गट्टा गुड़, रुका। बंद कर दो कर थोड़ा। अरे मोरी माई, आए लाई जाई, जेके जैसे ले जा। हाँ, निकाल भाई बे। इतना तो तू समनिया देत हऊ है। आए जाए दे, तू कैसे जीव छोड़ाई? तोहे समनिया के पड़ी बा, समनिया एक ही दइया जाए। के लेके जाए? पहुंचा वो सड़किया पर ले। हाँ, पहुंचाए देबे। ए, चला, चला बेटी, चला। ये चला, इनका गोड़ निकरत बाहरे। का मुँह तो चला, अब रोवा जिन, अब काम ही धंधा तोहे करई बा। भौजी, तोहरे नाते जाते है रे मोरे भौजी। हाँ, ठीक बा। बस ये करू कि सासू के, ससुर के टाइम टाइम से बनाओ, खियाओ। अब हाँ, भौजी करा। तोहरे भगाए समझा दे भौजी। अरे, चला, हो जा। अरे, हमरे माई रे। अरे, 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 माई रे। अरे भैया, ये खत्म गोरवा जिन तोड़ दू। अरे माई रे। ए, का अरे माई, उठ जो रे। अरे, तो जी खलिया हमरे हो गए। तै चाहत रहे हम चली जाई, हम छोड़ जाई रे माई, भौजी। हाँ, ठीक है। चलो, चलो, चलो। माई, भौजी, रोतौ नाई रे। का रोई? अरे, का रोई जा? इतना दिन रोआऊ तो फिर रोआई आए हमरे। अरे बोरवा हो, बोरवा रुकल है, आई। ए माई। अरे चुप रहा। हम जात है, लेकिन मना ना आई, हमार जाई होई रे। जब हम पहुँच जाए, बड़ा मना हो जाए तो। अरे, अरे माई, हम ना जाबे रे। ए, अब रोए गाँव चक्कर में हमार गठरी ना छूट जाए, हम गठरिया तो लेके जाबे। एक मिनट रुकी रहा। कटनवा दे दे, कैसे लेके जाए अरे, चाहे जैसे लेके जाए, हला, एक आँख दबाओ। ले जा, सुनो, ये पहुँचाए गली तक ले। नहीं माई। जा। भौजी बिदैया। विदाई ना आए, जोन रहा, भाई ऐसे। हाँ, भौजी। हाँ, हाथ फैलाए। हाँ, भौजी, माई। ले बिदैया हम पहुँचवाई देब, आज नहीं है। हाँ, पहुँचवाई दे, खुला ना आए। हाँ, चल। पैसा ना, दो साड़ी पैसा भेजवा दो। हाँ, हाँ, चल, हम चार ठो साड़ी पहुँचवा दे खिचड़ी पर। जात है भौजी। हाँ, ठीक हो, बाय। जा। बाय। हाँ, जा, जा, जा। अरे जा तू बहन, जा, जीव छूटा। ये मेरी बप्पा रे बप्पा, कौन चीज के पैदा करे हो मारा, हम तो खुदे परेशान पड़े, बिटिया तो है, माई रे। का जानी कैसे तू इतनी नाम से इतनी बड़ी कइके झेलू है। या अब बेकार भई जात बाटे। बेकार करे हो तब तो बेकार भई है। अब ले ये बा। जा, जा, उलट के जिन लखा। आज देखा भाई, सोचे ने बुला ले भौजी। हाँ, बुलाई ले, ढेर माया आवता। माया तो उठे बा, का करी, बिटिया है, नहीं का करबू, का चला घरे, और का करबू? यही खड़ी रहबू, वहाँ भाग के फिर चली आए। अब चलो, तुम चाय पानी पियाई हम। चल। हाँ, बैठे यहाँ बताइए।